सजना अजब सोवैया मैं का करूं, सजना अजब सोवैया मैं का करूं, सजना अजब सोवैया मैं का करूं। खोदी खादी जब सजना जगायो, खोदी खादी जब, खोदी खादी जब बलमा जगायो, खोदी खादी मैं सजना जगायो, सासू जागै सेजरिया मैं का करूं, सासू जागै सेजरिया मैं का करूं। सासू जागै सेजरिया मैं का करूं, सजना अजब सोवैया मैं का करूं, सजना अजब सोवैया मैं का करूं, सजना, सजना अजब सोवैया मैं का करूं। गोड़वा दाबी मैं सासू सोवायूं, गोड़वा दाबी मैं सासू सोवायूं, गोड़वा दाबी मैं सासू सोवायूं। हाँ, सासू सोवायूं, सासू सोवायूं, ढुढ़ही ठाड़े ननदिया मैं का करूं, ढुढ़ही ठाड़े ननदिया मैं का करूं, ढुढ़ही ठाड़े ननदिया मैं का करूं। सजना अजब सोवैया मैं का करूं, बलमा अजब सोवैया मैं का करूं, सजना अजब सोवैया मैं का करूं, सजना अजब सोवैया मैं का करूं, बलमा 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 अजब सोवैया मैं का करूं। अरे वाह मम्मी जी, क्या गाना गाया है आपने, बहुत अच्छा लगा मुझे। मुझे भी बहुत मजा आ गया गाना सुनने में, वो भी चने के खेत में। वाह वाह, क्या बात है। अरे डोली बहुरिया, तुम्हारी सास आई है, ये है तनी फनी फनी। हाँ, हम तो डोली बहुरिया के मुँह देखित रहन कि डोली बहुरिया कतने ध्यान से सुनी रही गाना हो। अरे डोली बहुरिया, अरे तुमका आज देखा चना का साग आ चौरे के जौन है रोटी खवउबे बढ़िया मोटी मोटी, देखा बनाए के लायन है। अच्छा डोली बहुरिया, एक बात करे के रहा जरूरी। जी बताइए मम्मी जी, क्या हुआ? अरे नाही बहुरिया, कौनो टेंशन वाली बात ना है। अरे मने पूछे के रहा कि जब तोय पढ़ती रही झिनकुआ का साथे, तो तोर या जौन लिब सिब वाला चक्कर कौनी तना से स्टार्ट भवा रहे? वाह रे बड़कई जिज्जी, तुम का पूछे बहुरिया से? क्या मम्मी जी आप भी? अरे वही मा का बहुरिया तो का भवा, मने वह तो लेडीज है हमारी तरह, बताए सकत वही मा कौन हुआ, हम फ्रैंक हन हम पंचे। अरे हाँ डोली बहुरिया, बताओ भाई बताओ, आज बड़कई जिज्जी पूछ रही, आज बड़कई जिज्जी के बताओ कि तुम्हारा हमरे झिनकुआ का बेटवा का लब कहिया शुरू भवा रहे? अरे चाची जी आप भी ना, मम्मी जी आप लोग ये क्या पूछ रही हो? अरे डोली बहुरिया बताओ ना, इही खातिर तो हम पंचे खेते लइके आन तुमका घुमावे, ई प्लानिंग आए रही हमार पंचेन केरी। ओ ऐसा है, यानी कि आप लोग जानबूझ के मुझे खेत में लाए हो? हाँ डोली बहुरिया, सही पकड़ियो है। अब तो डोली बहू तुमका बतवइन का परी। अरे बताओ तनिक हमहू पंचे मजा सजा लई लई। देखो लब सब ता हम पंचे कब्बो करियन नहीं न। ज्यादा सकुल अकुल गाबे नहीं बन। कछैया को दुई तक्का गयन खाली बस। तो आगे पढ़ाई नहीं हमार अम्मा होरी करवाइन। अब तुम्हार पढ़ाई भे भाई, और का कहा था तुम कॉलेज वॉलेज भी करे हो सब कुछ, तो आपन वहाँ का कहा था लव स्टोरी बताओ ना आपन। हमहू पंचे तो जानी कॉलेज में यहाँ कहीं भी ते लव स्टोरी शुरू हुआ था। हाँ। अरे चाची जी, आप ये क्या पूछ रही हैं? मुझे शर्म आ रही है। अरे नाही बहुरिया, इमा शर्म के कौन बात है? आज के दिन समझ लियो कि हम पंचे तुम्हारी कॉलेज वाली फ्रेंड आहिन, ई समझ लियो, ई ना समझो कि हम पंचे चाची आहिन, सासू आहिन, को आहिन। ई समझ लियो कि तुम्हारी कॉलेज वाली फ्रेंड आहिन बैठी हैं। बस, आ फ्रेंडन का समझ के सब कुछ बतावत चली जाओ, हम पंचे मजा ले लई। ओहो, ये क्या पूछ लिया चाची लोगों ने। अब समझ में नहीं आता कहाँ से शुरू करूं। मेरी लव स्टोरी इतनी बड़ी है कि क्या बताऊं मैं। अच्छा रहे दिया भाई, हमारी डोली बहू से जबरदस्ती न करो, बेचारी देखो शर्माई गए। रहे दिया, ना पूछो। ओ देखो कतनी कैती करती बड़कई जिज्जी अपनी बहुरिया के। हाँ, रह दे, रह दे, ना पूछो। अच्छा डोली बहुरिया, आज हमरे भैया बाबू बहिनी हुनका वीडियो देखा वालन का जौन है कि तुम नाम लइके जौन है सबका थंकू वंकू बोली दियो अपने मुंह से, काहे कि सबको कहत कि हमका डोली बहुरिया के आवाज बहुत अच्छी लागत है, तो आज तुमहिन बोल दियो। ओके मम्मी जी। अब भैया बहिनी होरे सुनत जाओ, हमारी आज डोली बहुरिया आप लोगन के कमेंट पढ़िहैं। तो सबसे पहला कमेंट है रीना जायसवाल सिस्टर का, उन्होंने लिखा है, ऐसा ही गाना भेजा करो। तो thanks for watching Reena Jaiswal sister. Next comment है खुशी राम ब्रदर्स का, उन्होंने लिखा है, हमारे यहाँ चिलबिल का पेड़ बोलते हैं। तो thanks for watching brother. Next comment है संजू पांडे सिस्टर का, उन्होंने लिखा है, जाओ चंपा कली अपने ससुराल, अब मत आना, 6 महीना बाद आना। क्या बात है। तो संजू पांडे sister, thanks for watching my video. तो नेक्स्ट कमेंट है अपर्णा वाजपेयी और रश्मि वाजपेयी सिस्टर का, उन्होंने लिखा है, डोली बहू आ गई तो मजा आ गया। Thank you sister, thanks for watching. अच्छा, मेरे लिए भी आपने इतना अच्छा लिखा है कमेंट, तो आपको very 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 thanks. Next comment है सुषमा तिवारी सिस्टर का, उन्होंने लिखा है, very nice, thanks for watching sister. Next comment है सौरभ प्रजापति ब्रदर का, उन्होंने लिखा है, हेलो जीजी, lovely video, thanks for watching brother. Next comment है मीनू साई ब्रदर्स का, उन्होंने लिखा है, very good, thanks for watching bro. Next comment है अरिजीत कुमार ब्रदर का, उन्होंने लिखा है, very nice, thanks for watching brother. Next comment है ममता सरोज सिस्टर का, तो सिस्टर ने लिखा है, मटका जीजी, दुख नहीं जी और ललका जीजी, बहुत बहुत धन्यवाद, आप लोग ऐसी ही वीडियो बनाएं। Thanks for watching sister. Next comment है ग्रेसी चौधरी ब्रदर, उन्होंने लिखा है, आपकी वॉइस बहुत अच्छी है, thanks for watching brother. बस करी मम्मी जी, या और पढ़ें? अरे नहीं नहीं डोली बहुरिया, नेक्स्ट कमेंट अगले वीडियो में पढ़ा जइहै। बहुत टाइम होइ रहा है। देखे बाबू भैया बहिनी होरे, हमरे डोली बहुरिया आज पढ़िन कमेंट सबका। आप लोग का कैसा लागी बतायो जरूर कमेंट करके, डोली बहुरिया के पढ़ा कमेंट। भैया बहिनी होरे, वो अंग्रेजी में थोड़ा बोली, हमका पंचन का आवत नहीं अंग्रेजी। आ कॉलेज वॉलेज करे हन ना, वी हमका पंचन का कहाँ कक्षा 1 2 क्लास पास हन। अच्छा भैया बहिनी होरे, फिर वीडियो कहिया लाइक जरूर कर दिया, प्यारा से कमेंट कर दिया। दिव्या आरबीएल चैनल कहिया सबका जरूर सब्सक्राइब करे रहे, सपोर्ट करो आप लोग। बहुत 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 एक बार फिर से दिल से धन्यवाद, जितने हमरे भैया बहिनी दर्शक लोग हमसे जुड़े हैं, तो बहुत बहुत धन्यवाद। चलो फिर दिया जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, टाटा, प्रणाम।